हमार करेजा रे दतई। इतना दिन मेरे साथ रहे, अब तू कैसे चले जाइयो, हम कैसे का होइगा हो मुन्ना, का होइगा? काहे यहाँ खेतों में बैठा रोवत हो? हे भगवान, अब खेतों पाते में रोए के नाई जगह रह गई, यहाँ फाट परे एक जगह सब नहीं। अरे तो का पहाड़ फाट परा, तू यहाँ अकेले रोवत हो, का चक्कर है? अम्मा ही घरा? अम्मा ठीक है भैया। तब का है? बहुत दुख भरी कहानी है भाई, का बताई? अकेले अकेले यहाँ चुप्पे रोवत हो, कोई घरे पतो नहीं लागत है कहाँ हो। का होइगा है? चलो घरे। का होइगा? घरे न जाबे। का होइगा आखिर बतइबो? ए भाई, का होइगा? तू आपन बहुत खास मित्र हो, बैठो बताई। तुम बैठो ना, बताओ, ऐसे खड़े खड़े बताओ, हमें देर होत है। का होइगा? बहुत दुख है हमरे जिंदगी में। कवन दुख होइगा है? चलो घरे। रुक जाओ। तबीयत खराब है का? नहीं। बहुत दुख है हमरे जिंदगी में। का भवा बतइबो? भाई, एक ठे सराज लायन ना। बस। प्यार होइगा रहा उनसे हमार। सार नहीं, कहीं मेरे प्यार होइगा बे। कानपुर से गए लेके आए ना, इतना मेहनत किए। अरे राम, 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 राम। बहुत प्यार है उनसे हमें। अरे राम, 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 राम। आज वे फिर कानपुर जाती, हम कैसे जीबे रहते नहीं भाई। अरे सारे सार भक। अरे प्यार होइगा। चलो घरे। काहे चली, हम न जाबे, हम आज सराज के दिन को रोई भाई। कहाँ लैला मजनू भयो? मारे। मारे बहू कहीं से का है? मेहरारू मारी सी कि तू सराज के पीछे काहे परा? तो ई कतना, ई फाट कैसे गई? अरे, तो नहीं ना पारो। गरीबी है, यह पहन के हम कानपुर जाबे रहन सराज के साथे अपने। चलो सार, चलो, चलो घरे चलो। हम न जाबे। आज हमार सराज चली जाइए, हम कैसे जीबे? आए हमार सराज। अरे, देखो यार, मुँह लिया सराज के पीछे पड़े, अब यहाँ कौन होएगा, अपने बड़े होई गए। चलो, आ तोरे मेहरारू बताई तो, तुम्हें कुछ पता है, इतना प्रेम से, इतना गंगा मैली कस लागत ही ददई। अब पीहू की मम्मी हमें बहुत नीक लागत ही रे दादा। अब बस तोरे पीहू की मम्मी के बताई रहा, वो आज से तोहर में कैंसिल करवा देंगे। हाँ, मुनीर के लगे रहा पे हम चल दे, छोड़ दे बे। चलो, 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 चलो। नहीं, मैं न लेके। चलो। चलो, चलो। अरे, चलो तो हो। चल, यहाँ बने पे कनपटा मारा था बाबू। चल, नौटंकी ना करो, चलो। नौटंकी ना करो, नहीं, पे मारे जी हो पे। चलो, अब तोरे सरवा से, अब सरवा आवत है, तोहरा सरवा बता। घर न जा पाए, बता दी। हाँ। चल घर। चल घरे। हम सराज के साथ अरे, घरे चल। अबे तुम्हें मारे लागब अबे। अबे, अरे अबे। चला था नहीं? चलो। ये बुसट उसट खा रहे हो सारे। चल। चल। चल घर। चल, चल घरे चल। चलो साले, हमरे मतलब मामी के हैं तो सेटिंग करेंगे यार। चलो, अबे तुम्हें बताए थे। चल, घरे न जाबे, बताए थे। ये इतनी बुसट उसट खा रहे हो, तो सार मार खाया तो मारे लागत हो सार। अब घरे न जाबे। चल। अबे, नौटंकी ना करो, दोस्त आओ, ऐसे हम तो रोकित है। अरे, मारे लागे बस, अबे, यहीं तक अबे, नलिया में डुबा डुबा रहा है। चल, चल, यो कैसे ना? चल, पटा मारो। तो साले यार, बहुत रोज रोज तुम आज पकड़ के ना, आज मारेंगे वहाँ। चलो, चल, चल। अरे, भाग जा। बहुत डर, बहुत डर, बहुत डर, बहुत डर। चलियो कैसे ना, भाई तुम्हें बताए दो। चलियो। चलो सार, आज तुम्हें अबे चलो, अबे चाची से का बताई था कि तू आज हो छिनारा की हो है और सब लौंडी इनके पटिया आवत हो, मारोगे हो है। अरे। चलियो कि ना चलियो? अब देही देखाइयो, अबे झपड़ियावे लागो, अबे यहीं से तू। ए, चाची। चलो। राइट है उनका। चाची। चलो। ए, न जा। चलियो कैसे ना? चल, घर में। चल। चाची। अरे दादा रे। हाँ, चाची। हथवा टूट गया। ये देख लो, या देखो, ये कहाँ रहे, ये देखो, मार मार खाए, कहाँ है, तो देखो इनके, या ही कौन करम की हुआ, या तो देख लो। देखो, या गवाही है, इनका लेके आन है, या। हम न जाब घरे। चलो, कानपुर जाबे हम, कानपुर कानपुर जाबे। जे है, या मुँह देखो, पुदीना असली है, कानपुर जी ने खींच का रहा है। इनका इश्क होइगा, बड़े काबिल बनते हैं। अबे तू झपड़िया शुरू कर रहा, बस सही हो जियो। चलो बैठो, दोस्त आओ, तुमने कोशिश से तू हाथ छोड़े जाए था। हाँ। यह बौराने, यह बौराने, यह देह रसा बनाए, इस बात में होई गए। चल, चल इधर आओ, चल। नहीं, हाँ, तो देख खाए से अब। भाई जी, अब दोस्त आओ, तुमने कोशिश से रोके हैं। चल, बैठ। यार, दो सौ खा रहे हैं, देखो, चाची नहीं देख लो आए का। कहाँ गई चाची? चाची!